एका काहे फेंक दियो भैया? 15 अगस्त खतम होइगा, अब एके कौन का? अच्छा, ऐसे काम निकल जावा करे तो सबका फेंक आवा करो। ई का भवा रे ललनवा? अरे, ई जौन है, तिरंगा वाला झंडा बहाए दिहिस लड़का है, लेकिन अब का करी, गलती कइ डारिस बेचारा। तो है समझाइत है कि ई सब बहावा नाहीं जात है का, जोगाई के रखा जात है, सुरक्षित रखा जात है ई झंडा। अगर ना लेक रहा करे तो एका ना लीन करो, फेंके के रहा करे तो। हाँ। हाँ, फेंका ना किहो। ठीक है। अच्छी तरह से बप्पा तू समझाइ दो। हाँ। लहरावा जात है। अब ना फेंक्यो। ठीक है। ठीक है। या लो, ले जाओ का घरे लगाए दियो। ये हमरे देश के शान होय, आन होय। और का? जाने हो? ठीक। हाँ।